सुखवा, ते का सोचत है बे? अरे भइया, तू बड़ा अंतर्यामी इंसान हो यार, तुहैं कैसे पता चला कि हम कुछ सोचित बाटी? कुछ ना कुछ तो मनई हरदम सोचै करत है। यतनै नाई, हम इहौ जानित है कि तू एक नंबर का बेरोजगार और सत्यार इंसान हो। हाँ, उ कुल तो ठीक बा, लेकिन यार तू कैसे जान जात हो कि हम बेरोजगार बाटी कि सत्यार बाटी? ई तो सिंपल है यार, यह गांव में किए ऐसन बाय जे करोड़पति है? सब तो बेरोजगार नल्लई घूमत बाय। देखो सुखे, अब गोहूं दाई उठा बाय, अब तनी भर बेरोजगारी कम हुई यार। हाँ तब का, चौराहे पे जाए लागा, एक झोरा भर लियो और साइकिल में टांग लियो और चल दियो। तै ससुर है चिरकुट, तोका सारे एक कदम आगे सोचे के चाही। तनी महंगाई बाटे, मने झोरा भरे में का हुई? इही खत्ती तो हम बनवारी भइया छेदी काका के भिठौरवा में दुई बोरा गोहूं वही में लुकवाई दिहे बाटी। का रे ससुरा, दुनिया सुधर गए लेकिन ते ना सुधरबे। अरे बनवारी भइया, अबहिन अपनही तो कहेव है कि एक कदम आगे सोचे के चाही। और कहूँ मटकी जान पाए ना तो तोहार निकल ली बोकला। अरे तो हमहू कहि देबे कि हम नाई, बनवारी भइया निकालिन है। दुनिया सुधर गई लेकिन हम नहीं सुधरेंगे, इहै कहब है तोर। अरे सारे, ते हमरे पाछे काहे हाथ धोई के परा रहत हे? तब का मुँह धोई के तोहरे पाछे परी, हम का लड़की होई का? तोहरे लोग के खवाइब डाँड़ है भगवान कसम। काहे, ऐसन काहे कहत हिउ? मने हम लई जाइत है ढेर ढेर, आ तोहरे लोग लई जात है थुअर थुअर। अरे तू खातौ तो हिउ ढेर ढेर, हमरे लोग कम कम खाइत है, कम कम लइके जाइत है। तू झिनकू के बप्पा हमरे पाछे काहे परा रहत हो? तोहरे पाछे ना परी त दूसरे के पाछे परी, तब्बो त तुहैं नाई नीक लागला। देखो बालू तो पियरौ ना, जल्दी पहुँचाओ गेहूँ घरे। दयू गरजत है, भुसवा भरे क है, अबही ढोवे क है वका। भगवान कसम भुकभुकी छूट जाता है जब गेहूँ ना ढोए भय रहो और भूसा ढोवे के बात केउ कई दियत है। और ध्यान रख्यो, गेहूँ सीधा घरे जाए के चाही, यहर वहर नाई होए के चाही। हाँ, नाई तो समझ लियो। गेहूँ का बोरा पूरा खेतन गिन गए बाटे, एक एक कई के एकदम बढ़िया से। और कहूँ अगर यहर वहर भई एक्को बोरा, तो दियही के बोकला छोड़ाई दियब। हाँ, ई बात ही समझ लियो। हम आपन जिम्मेदार हन, जहाँ कहबू वहाँ लई जाई के धई दियबै, और जहाँ कहबू तहाँ कफन किरिया कुल खाई लियबै। एक्को बोरा मैं हाथ नहीं लगाया हूँ। मने मुड़वा प धरे बाटे, ओ कहत बाटे, ओ हाथ नाई लगाए हन। मने कहे का मतलब ई है कि हम कहूँ लुकुआए नाई हन। जेकर किरिया खाबू, वहकर किरिया खाई लियबै हम। गाँव भर के मूस खाई के बिलार भई भगतिन, उहे वाली हाल करे बाटे तू। केतना चोरी चकारी मक्कारी और झूठ बोले बाटे, कसम तूरे बाटे। और देखो कैसन शरीफ बनत बाटे आज, मने कैसे तोहरे भरोसा कैली, इतना झूठ बोले बाटे हो। हाँ भौजी, एकदम सही कहत बाटिउ। ऐसन कौनो अवगुण नाई बाटे जौन बनवारी भैया में हुए ना। शुकर मनावो तोहरे लोग, कोयला के खान में हीरा मिलत है। इतना बुरा बनाओ तोहरे लोग, कुछ ना कुछ तो गुण हमरे में हइये है। तोहार सब गुण गोबर है, हम्मे सब पता है। तब काहे तुहैं पुरबहिया गरियावत ही और हम्मे बोलावत ही? तोहरे यस हम कहूँ ओका पेंशन दियइत है का? फिर तू किहौ ऐब वाली बात। जल्दी करौ, बूनी परै लाग है, तब बतकही करौ। चली नाई जात है तोहरन से, जैसे लागत है गोड़वा में जाता बान्ही उठा बा, एक्कै जगहिया पे खड़ा बाटे तब से। चली नाई पावत हई अपना, मोटानी हई भैंसियस, और कहत हई हमने न कहे। सुनित है कुल, हाँ, लेकिन ढुआई हुआ गहुआ तब बताई। अरे, अरे, मटकिया बहिन यहीं रही का? सुखे, वैसे तो मेहरारू दुबरे पातर चाही यार। ई काहे बनवारी भैया? यह नाते ना, अगर कुछ टेढ़ बोले तो उठाई के गड़ही में फेंक दियो, लेकिन अगर मोट रहत ही तो तुही तो उठाई के फेंक दियई। तनी गरहू मटकी बा, ओका उठाई न मिलत।